चार ठी बनाउब हम, चला। इनके तीन हो। चला। ए भगवती गाड़ी, जब देखा तब इहाँ जुआ खेलिहैं। ए लौंडे, तई पनिया भर तो जौन है नहाई लिए। जाती भरे। हाँ, नहा ली, नवरातम लागा है, पूजा पाठ तई कर ली तो। हाँ, जा भर जल्दी। अरे यार, लाइट ये ना है ना। बाबू चूतिया बनावे। ये एकदम पानी बा। अरे बाबू पानी भरा बा। बाबू, आवा भरे पानी, ताजा ताजा नहा ल्या। पनिया भरे हा? हाँ बाबू, भरे ही, आवा। कहाँ पनिया भरे है? या हौदवा में बा, अबे ताजा भरे। हौदवा में तो भैंस पियत है। अबे ताजा भरे, पनिया से बढ़ा दे। तो धोए भरे हा? हाँ। अच्छा ठीक है, जा जा, हम नहा लेब, जा। ठीक है। बाबा, यही में भैंस पियत रही पानी। और इन्हन जौन है, का बताई, जड़ात है बहुत। और तनी कहे छिचकार ली, उ तो नवरातम लाग है, चल जाए सब। बस, हो गया। राम, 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 राम। बस होई के अब मलकिनिया देखे त कहे बस नहाइन के आवत आ। होई के काम, अब चली पूजा पाठ कर ली, छुट्टी मिले। पानी वानी लावे, तई जल छोड़ी एक लोटा। लावत आई। नहाए कब से खड़ा ही हम। अब हमका का पता तू कहाँ नहा। वहाँ धई दे। हाँ, ना ले आ। गइया तुरान यहाँ बांध दे। अरे बकरिया के देख लू, चारा पानी दे कि ना है? अरे पूजा करता ही तो चौवा के तो ध्यान देक चाही। ओम मंगलम मंगलम गरुड़ध्वज मंगलम मंगलम गरुड़ध्वज मंगलम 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 मंगलम। ई अब अहिने आवे के रहने का, पूजा पाठ करता ही तबो गैस बन जात है। अरे गइये लगाए कि नाही? यही पूजा करे बैठा हैं, देखात नाई है, इनके बोकड़ी पड़ी है। देखा त कौने क्या ही बोकड़ी पड़ी है बाटे। इनके पूजा पुजैया से हम उबियाई गए ही। देखत ना है, ये पूजा करे बैठा हैं, कानी के बोकड़ी अटे पड़ी है। इनका जनात नहीं, पूजा करे बैठा हैं, कानी कौने के बोकड़ी पड़ी है, इनके से जना रोटी मिले। का भाई? तोका जनात नहीं, बोकड़ी पड़ी है। बोकड़ी पड़ी है? हाँ, ई थाई बैठा है पूजा करे। अरे तो हम पूजा मगन है, पूजा, पूजा करी। हाँ, तो 52 जने घेरत है, का गोरू देख ले, छेड़ी देख ले, गाय देख ले, सबका। गोहुआ खाई के ढेर। और का, जा खाया, अबकी मोट मोट रोटी बनाऊ। कौने का बोकरी? का जनी के कया? हैं? का जनी के कया? बांधे है? हाँ, बांधे। अच्छा, बांधे है? हाँ। चला ठीक है, जेकर होई वो भाई वो बैठो। ठीक है। हाँ। जय हो शीतला माई। चला, बोकड़ी बांधे है ना? हाँ, बांधे। चला, आज निपट ले चाहिए। हमार बोकड़िया का जनी कहाँ गए, मिलती ना, कब्बे से हेरत ही हम। का जनी कहाँ चली गए। कहाँ हेरी एका हम, का जनी कहाँ गए, देखात नाहीं छेड़िया हमार। कहाँ हेरे जाई हम, केसे पूछी? चला देखी तो उनके कइतिया जाई, देखी तो, के जान मिलबे करे छेड़िया हमार। चला देखत ही हम आगे चल के। कइतिया छेड़िया हमार ना आए बा। बहिनी, हमार छेड़ी देखू का? का तोरी पकड़िए या का सारा गाँव में चरताई फलाने के नानी। अरे बच्चे, काहे लड़त या? चर ले तो कहाँ छेड़िया हमार? मिले जा। काहे के ना देबू सारा छेड़िया गेहूं हमार? चर दी, जानू कि नहीं? हाँ। हाँ। दे दे, अब मांगा आए ही तो। नहीं, बकरी उकरी ना मिले। नहीं, बकरी ना मिले, इतना एक पाटा गेहूं पूरे चर जाए। ठीक है, जात ही हम बताओ अपने उनसे न देबे तो। हाँ, जा, बताओ, बकरी ना मिले। जात ही लिया के आई थी हम। जा, जा। नहीं तो बकरी दे तो 500 रुपये लेबे। जा यार, तनी चरे हो गेहूं। इतना गेहूं एक पाटा ना खाई, जा देख लियावा। जात ही लिया के आई थी। बच्चा यार, बाले बाल काटे यार, ढेर चट्टा है बा, बिना 500 ले देब ना जा। नहीं दे दे छेड़िया हमारे, अब ना आए दोबारा। नहीं भाई, ना दे छेड़िया ना, ढेर हमारा पूरे पाटे चट्टा है इसमें। चलो ठीक है, ना देबे तो भाई लड़ब ना, जाते ही बोला के लेके आऊ। हाँ, जा बोला के लावा, हम तुझे समझ ले, जा। चलो ठीक है, जा। हाँ, जा। चलो बाटा बाटा। कितने पे लागे हो आज? हमारे 5000 बा। यार हमारे 7000 बा। 1 लाख। 1 लाख से ज्यादा तो ही ना है। ले पकड़ा। अरे यार, अच्छे अच्छे पत्ती मिलत बा। अच्छे अच्छे बा यार। मजा आया। एक का बा। मजा। ए, जरा एक ही पाए बे। बे यार। दो तीन ठीक दे। ए, ये दे। यार, नहीं कम रंगे ना आया बा पूरा। ये मार बा यार। चला, कै हाथ बनउबे? चले दो का हर एक चीज आए बाटे। कै हाथ बनउबे? आपे आपे हाथ बोलत जा। हमार तो दुई है। तू कितना हो? हमार एक है, हमार एक है। तू एक? हाँ। चार ठी बनाओ हम, चला। इनके तीन है हो। चला। ए भगवती गाड़ू, जब देखा था, ये जुआ खेली है, छेड़ी बकरी पकड़ गया है कि नहीं? का भाग पकड़े है भैया? पकड़ गई थी, छेड़ी पकड़ लाई, यहाँ देख नहीं है। भाग ले, भाग ले। तो का ये जुआ अरे रुको, चलते हम, का भा, मैंने समझाए नहीं आवत। छेड़ी पकड़ गया है, उनका का चरे गए रही तुराई के। उन्हीं जो अनमोल के अम्मा है ना, हाँ। उन्हीं कहेन का कहती, 500 रुपया देबू तो छेड़ी छोड़ब। हाँ। हम कह जाते अपने उनका लिया के आई थी, कहीं जा लिया के आवा, हम देख लेबे। अरे कितना गेहूं चर ले रहे जो इतना भाई 500 रुपये मांगत कहाँ है? कहाँ एक पहुंटा चरे बाटे। चला ठीक है, चला हम गोड़ हाथ जोड़ के मांग लेते हैं। चला ठीक है, देहन हमका नहीं तो नहीं, कहे? नहीं, हमका नहीं देहन। चला हमका दहिए भाई। चला। चला छेड़िया मांगा, देखा देती। चला कैसे ना दे, मैं बताई हाँ, क्या? चला देखा कहो, मांगा तो। क्या मैं छेड़िया बांध ले आ तू? आ, छेड़िया बांध ले, हमार गेहूं चड्डा ना। मैं पहले छेड़ी खोला लाओ दे। छेड़ी तो ना मिले। कैसे ना दे? 500 रुपये दे। अरे ला ले 500 रुपये, ठीक है, हमको तौआ ना ले 500 रुपये। अरे यार भैया। 500 रुपये मेलबू अगला थी वहीं जो ना। भैया हो, तोरे गोरे हाथ जोड़ दी तोसे भैया, 500 रुपये है तू ले ले। आ, बुबुआने तो बहुत औते में। यार लगा था जुआना में हारिए का यार। अच्छा, तो बकरी दे भाई, चला जाए हम यार। तो ठीक है, बकरी ले गया, लेकिन 500 रुपये दे दिया कर। हाँ, ले ले का दिन, कब ले ले है? ठीक है। अच्छा, वैसे कितना चरे था खेतवा? अरे, एक पहाटा चड्डा इसे। एक पहाटा नहीं, नान के बच्चा बताओ, एक पहाटा चरे है, बताओ। इतनी नान नान बाल छोड़े है। हाँ। हाँ। चला ठीक। बच्चा तो अब चरे ना, आदत पकड़ी। अरे गलती हो गई, चला जाए दे, दे दे मछली का। चल ठीक है, ले जा। कौन यहाँ? वाह, है यार, लेकिन 500 रुपये कल लेबा जरूर। कल ना दे पाऊबे, का दिन लाई ले का? हाँ, चला ठीक है, जा, ले जा। सात दिन कौन दिन होए? अरे जौन दिन कमात रहो, दिन लाई लहू का। हाँ, चला खोल ले छड़िया अपन लेके चला घरे।